ता? आइ गए बेटवा पप्पू। हाँ, एनहन दुनो स्कूल न जइहीं का, अबे पखरा हाँ। सबेरे से बेटवा इनका सबके हम चिल्ला चिल्ला थक गए, अबे उठे नाहीं। सबेरे से उठे, या गए भैंस लगाए, अकेले कोयर बाले, या बजारी खातिर सौदो तैयार करते हैं, लेकिन इनका सबे कौनो फर्के ना आया है बेटवा, हमार बुढ़ाई रहा गत यह है। लागत है दादा, ये दुनो जने स्कूल जइहैं ना। नाही बेटवा पप्पू, बिना लियाए इनका जाया जिन तू सबे, हम रुका इनका सही जगावत है। उठावा। इनका सबे तोरे साथे जइहैं तबे जा पाइहैं, नहीं रास्ता में से लुकाइ जात हैं, चला आवत हैं घरे। ठीक है। रुका, हम इनका सही जगावत है। अरे बुढ़वा, दबाइ देब नोटा, कौनो दिन सुलट जाबे, जानता है? इतना अच्छा सपना देखत रहे, ताज होटल में बैठ के अच्छा अच्छा खाना खात रहे है, खाए ना देन, यो सपना ना पूरा होइ देंगे हमार। बैठी पहले सारे नीचे, सबेरे से चिल्लात है, "उठ जा, उठ जा, स्कूल जाए का है, स्कूल जाए का है।" देखा था पप्पू बेटवा? दादा, ये स्कूलों में ऐसे बहुत बकैती करत हैं। बाप का ना, बाप नहीं समझत है, ढोंढिया लेत है। देखा था, अबे कमाई खवाए ना, स्कूल सीधा दुनो जने तैयार होइ ले, भाग ले जा स्कूल। चला, चला, चला। नहीं उठाओ, ना भेसनाई जाबे। अनमोल। हाँ। इनका कहि दा, जौने घरे चला आवत है ना, तो का जाए के होत है ना स्कूल, चो मार के निकल लेवा करा, घरे ओरे ना आवा करा ना, कौनो दिन बहुत लपेटा जाबे। हाँ। तोरे बाबू नहीं कहत है ना, हमरे बेटवा के लिया जा करा। चाहे कहाँ, चाहे ना कहाँ, तोका हमरे घरे ना आवे के है। बाबू है, तू उनका का सुनबे? हम कहते हैं ना, आया जिन, बता चला, ठीक है। ना, बहुत दिन बहुत मारा जाबे। ना आऊब अब हम। हाँ। गुरुजी आ गई। आवा, बहुत समय से आया है। का गुरुजी, चला जाए फिर से घरे? चलो बैठो। नमस्ते गुरुजी। ड्रेस व्रेस कहाँ है तुम्हारे लोगों का? पप्पू को देखो ड्रेस। चला अपन अपन हाजिरी बोला। पप्पू। आई गुरुजी। रामू। आई गुरुजी। श्यामू। गुरुजी, आन्हरा का, दिखात ना का है? चुप! गुरुजी से ऐसे बात कीन जात, बदतमीज। अरे गुरुजी, माफी। गजोधर। हाँ गुरुजी, आए ही। हाँ बेटवा, तुहिन समय से आवत है। गुरुजी, बिना खाए आए यार। चला अपन अपन कॉपी निकालत जा, पढ़ाई होए। अरे यार, हे, हम तो कुछ लाइन ना है बे, तो बे बुसट आई गया है बैगिया में। अरे सारे, हमरे में कुछ ना है। दे, दे। गुरुजी से हम बता दे। बता दे, जौन कहे। अरे यार, हम कॉपी ना लाए, हम ना देबे। लिखे जा। कितना लिखा? हम ना तो खा खा के लाए ना। दे, दे, दे। गुरुजी से बता दे। दे, दे, गुरुजी। पेनवा दे जा, पेनवा, पेन दे। लाइन नहीं आया। का हुआ, काहे वाला बाहर बचाया? कुछ ना गुरुजी, हमारे साथे अंधवादी करता हाँ। गुरुजी, हमारे पन्ना फाड़ ले। हम फाड़े हैं? देख ले गुरुजी, मारा था। मार। गुरुजी, हमार कॉपी ले लेने। सिर्फ तो गलती चल गया। चुप मार के बैठा रहा। कुछ ना गुरुजी, पढ़ाओ। हाँ गुरुजी, का? खा। तू सब तो कभौ ना सुधर गया। चलो पूछत है सवाल, बतावा। रामू। हाँ गुरुजी। पृथ्वी के नीचे लावा है, पृथ्वी के ऊपर कावा है? ई तो हमका ना पता है गुरुजी। श्यामू। अरे गुरुजी, बकलोल पैदा भा का? पृथ्वी के नीचे यार लावा है, तो ऊपर हम सब ना आए ही, जनते ना आए? अच्छा बेटा, गजोधर, तू खड़ा हुआ। हाँ गुरुजी। पृथ्वी के नीचे लावा है, पृथ्वी के ऊपर का है? गुरुजी, आज हम ना पढ़े, कितबिया खोले, कितबिया हमका देखत रहे, हम ओका देखत रहे। अच्छा बैठो, पप्पू तुम खड़े हो। पृथ्वी के नीचे लावा है, पृथ्वी के ऊपर क्या है? गुरुजी, पृथ्वी के ऊपर दीवो है। देखो, पप्पू को पता है। गुरुजी, देख ले, हम आपन खसका बता। हम कुछ ना करे गुरुजी, झूठ बोलो, मार दे। चड्ढी ना हमेशा हमें पर्ची वाले काम करते रहते हो। कुछ नहीं, कुछ नहीं गुरुजी। चला बेटा, सब छोड़ो, दूसरा सवाल बतावा। रामू, खड़ा हो। हाँ गुरुजी। 50 में से का जोड़ी 25 हो जाए? ई जोड़ा गाँठे वाला काम ये पप्पुआ जानत, हम जाने नहीं गुरुजी। तो बैठ जा, श्यामू, तू खड़ा हो। हाँ गुरुजी। 50 में से का जोड़ी 25 हो जाए? अरे गुरुजी, का बताई तोका, ई सवलवा हम पढ़ाई जात रहे, हमरे घर में आग लाग गए, सब बह गवा खेउआ। अच्छा बैठ जा, तू गजोधर खड़ा हो। 50 में से का जोड़ी 25 हो जाए? गुरुजी, सात जोड़ दे। सात जोड़े। बैठ जा। पढ़ाई चलावा था, मुंह उठाए घर वाले सब भेज देते। पप्पू, तू खड़ा हुआ। गुरुजी, हम जानित है। 50 में से का जोड़ी 25 हो जाए? रुक जा गुरुजी, हम लिख के बतावत हई। अच्छा, आओ पप्पू, बताओ। ले गुरुजी, हो गया। हाँ, सही है। तू सबको कुछ सीखा। पप्पू देखा कितना आवत है। गुरुजी, से बहुत हरामी है, गाड़ी चुटकी काटत है। इनका सब घर से यहाँ खेल दिन जा, कुछ इनका सब न पढ़े जा, न लिखे जा, ये बदतमीजी करे जा। हाँ गुरुजी। जाए बैठे गुरुजी। हाँ, बैठा। चाचा, और दे द्या। तनी तनी खा बे, तोरे सब बिना बनाए है, यहाँ भूत प्रेत ना खाइए। दे द्या। अच्छा अमवा दे द्या अमवा। एकदम से हा हा यार, पप्पू सही सही पढ़ाई लिखे में ठीक है, लेकिन खाना के मामले में एकदम हा हा। अरे रुका रहा। आपे, आपे, खा। हा, हा, या। हे चाचा, हे मुल्लावा। ली ले, हाँ। गुरुजी, भूख बहुत जोर लगा चाचा। देखता हो रामू श्यामू, लीला तहा, लीला तहा। रुका रहा, बताई हैं। पढ़ाऊँ तेज है, खाऊँ तेज है साला। तबे दिमाग तेज है के खात पियत है, तो ये सब की ना है। कमवा में ढेम है। एकदम। सही है हो। गजोधर, बहुत सही बोल्या। गजोधर बताया, तुम कुछ चाहिए? शरीर के देखा था? थोड़ के यार नमक दे द्या। ल्या, इनके नमक जो शरीर गलावे वाली चीज है, वो खात है, शरीर बने इनके। अरे हट जा, हट, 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 हम दो। हट, हट गया, हम कहत है ना, तोर बाबू साहब बता दे। तोके कहत है, हटबे ना। हट। गजोधर। तोके कहत है, हट जा ना। अरे यार, हट जा यार। हे, कहाँ तू पहले धो ले, ओकरे दादा ना, तोरे बाबू हम बताए देब। बात दूनो जने हम बताऊ। यार, हट जा ना, हम कहत है, हट जा। अरे यार, छोड़ दे यार। चला, हट, हट, हट। आज श्यामू तोका हम बता देब तोरे बाबू, चला। जा बता जा, चला। दादा। आ गया बेटा पप्पू। हाँ। कहाँ गए नोनान दोनों? जइहें ना का स्कूल आज? वही छता पा बेटवा, वही सबेरवे से, हाँ, लेकिन भगवान बेटवा दे, तोरी गिना दे, नहीं दे, बन के बेऔलाद दे। हाँ? कौनो काम बेचार सुनते नहीं सारे। जा देखा कहाँ गए। देखा चला जा बेटवा, इसे छता पे, इसे वहीं, हाँ, देखा छता पे। रुका, रुका जात है। देख आओ बेटवा, हैरान न कर। देखा, हाँ, देखा। हाँ, चला। चला। हाँ, चला। अरे, अरे यार, चला गए। कहो पद्दन। तू फिर आ गया? स्कूलो न जाबे का दोनों जने? तोका रोके रहे ना, तू हियाँ जिन आया ना, हमरे हियाँ तोका जाए के रहा करे, तू अकेले चला जा कर आप। हमरे हियाँ जिन आवा कर, कहे रहे ना तोका, चला तोका स्कूल में बताई, चला। हम कहे यार जाते थे ले आए चले। हमरे बाबू ना आवत, हाँ? बताए उनसे, उनहु आवा। अरे वाह बाबू, आउ गएन। का हो बेटवा पप्पू? दादा, दू जने स्कूल ना जाता है, यहाँ बैठ के चिबिड्डी खेलता। कहो। नहीं बाबू, हमरे ना बुखार आ है खूब तेज टोले। अबे कल ढेरहनिया में 800 रुपये ग्लूकोज चढ़वाए रहे यादव खिया, फिर वही तो आज फिर चढ़ गयो है। आज तू कलाकारी करे है, तोका का भो रे समुआ? अरे बाबू, हमार ना वो मिट्टन हेराइ गया है, पेंसिलो हेराइ गया है, कापी भर गया है, कापी देवउते नहीं यहाँ। देखा था बेटवा पप्पू, इनके कितना लिखे खोज जौन सब हेराइ जाता है, हाँ? कुछ ना लिखे खोज काका। चप्पल अलग से टूट गया बाटे। अबे कल आ हुआ करे मोची खिया सियाई के आ रहे। तो हाँ गोड़ होइ गया है, तलवार होइ गया है, चप्पले टूट जाता है यार रोज रोज। जानता है दादा, हाँ ये तो बेटवा। चप्पलवा जान के तोड़ डालथेन। सही कहत हा बेटवा पप्पू, ये सब हमार जीव उबिया लीन हा। जब तक है जियत है खात हा, ओकरे बाद जौने दिन हम मर जाब ना, ये सब खाए भी ना मरी हैं। उनके लड़का बच्चा गली गली भीख न मांगे ना, तो कहा। सही कहत हा। चला जात है बाबू, चला। जा भाग स्कूल, भाग दोनों मिला। भाग। स्कूल सीधा जाए स्कूल। तो कहे रहे हमरे घर रुका, रुका यार। का भवा? पहुँचे दे ना। अब वो स्कूल आई जी। अरे स्कूल में मारा जाए ना। मोटकऊ गुरुजी। अरे मोटकऊ के मारा, बहनों के मारा, उन्हों देखिए ना जइया, देखे। बस, पकड़े। मार, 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 मार। हमरे घरे हो गया। मार। तू हमरे घरे हो गया। पकड़े ही। बाबू से बताओ क्या? हाँ। दोनों जने को बताओ। हमरे बाबू से बताओ तू। हमरे बाबू से। हमका। सोवत रहे। आज हमका। अरे बाबू। पकड़, पकड़, पकड़। रुको, आज हम दोनों दादा चपवाई तोका। दादा से मरो भैया। चला, देखी थे, तुम देख लेबे। देखा जिन पर सारे नहीं के। आओ चला। ए दादा, दादा। का बा बेटवा पप्पू? जानता है दादा? हाँ बेटवा पप्पू। जवन तोहे रामू सामू हाँ बहुत हरामी हाँ। का बा बेटवा, आजो कुछ कह दें का? स्कूले में जितना गदेला हाँ सबका बहुत मारेन, हमहू के मारेन। देखा टाई हमार तोड़ डाले हाँ। हाँ बेटवा, तोड़ तो डाए हाँ। और तोरे जेबी से गांजा चुरा के लेके गए, अपनो पेन हमहू के पियाए हाँ। अच्छा। हाँ, जानता है दादा, उन्हन दोनों स्कूल जात ही बसंती के छेड़े रहे हैं और उनके खेते से मूरी उचार ला रहे हैं। रुका, बुलावत है बेटवा। का रे रमुआ समुआ। सारे तोहार सब एक रोज ओरहन आवत है, डेली ओरहन आवत है। ओरहन? हाँ, ओरहन। कहाँ रखा था बाबू, जौन ओरहनवा आवत है? मान के ओरहन बटोरवा देते ही बाबू, सोमवार का आए समुआ, तुरंते उसी बेच देहा और नई नई पेंसिल अबकी लेबे हम सब। पूरा तोहार सबे अतियो बतिया बेच डाऊ। अबे सबे ओरहन नहीं समझते का बा ओरहन। का जौन बा? रोज रोज झगड़वा करत है, लड़ाइया करता है, ई ओरहन कहत हैं आदमी जौन लेके आवत हैं। के बताइस तोका? पप्पुआ बताइस है। पप्पू, सारे तू हमरे इतना बड़ा दबंग हो गया तू सबे, हमरे सामने पप्पू को मार दे, हाँ? हाँ? इतना बड़ा दबंगई करबे तू सबे? तू का पता है, तू का पता है? हेलो भैया रहन, वीडियो कैसी लाग? अगर अच्छी लाग हो तो लाइक करा, लाइक करें और सब्सक्राइब करा चैनल का। तो ई स्कूल देखा था, हाँ? प्राथमिक विद्यालय चौबेपुर। प्राथमिक विद्यालय चौबेपुर। ई स्कूल में हम सब पढ़े ही, खेले ही, और ई स्कूल के नज़ारा बहुत फटा पुरान रहा है। तो अबहीं जौन मास्टर आए हैं, एका बहुत अच्छे से चमकवा उमकवा दिए ना, बहुत मस्त मास्टर हैं, लड़का उड़का के एकदम सुरक्षित रखत हैं। तो ई स्कूल आप लोग देख लें, कितना मस्त स्कूल है, वहाँ छोटा छोटा बच्चा का पढ़ावा लिखावा जात है। तो बाकी इनका सही पीटा जात रहा ना उस समय में। हाँ, इनका सही पीटा जात रहा है, आज पीटा जाता है। पहले समय रही, वो पीटा जात रहा, इनका एमक मास्टर पीटत रहे ने। भैया, इनसे मजाक करता है, सब क्यों ना मार पावत रहन? पहले बहुत तेज, हाँ, हमरे पप्पू बेटवा। पहले हम बहुत तेज रहे पढ़ाऊ में, लड़ाऊ में, इनका सबका खुद हम मारत रहे, सब झूठ फिर बोलते हैं। पाता जाबे, बकैती ना मारे। वो आप सबका इनका धन्यवाद भैया रे। झूठ बोले की आदत है। चला, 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 नहीं, सब ये बकैती करे रही हैं। चला। बाय बाय। चलो।